ए भतार गाड़ाऊ, तोरे भतारी के बवासीर होई, तोरे भतारी मिर्गी आवे, मर जाए। अरे, ई कौन भतरा गाड़ी या मोरे खेतवा में घसिया छीलत या है? बतावा, बाप रे बाप, इतना दिन से हम आपन घास रखाई, आज तक कोनो हमरे घासी में हाथ नाहीं लगान, हमरे गोरू बछरू नाहीं ना। ए भतार गाड़ाऊ, तोरे भतारी के बवासीर होई, तोरे भतारी मिर्गी आवे, मर जाए, तोका आवे नहीं बताई भतार गाड़ाऊ। हाँ माही बहिनिया। तोहरे दीदम डर नाही लागत बा। कस बहिन? का बहिनिया? तू है का? हाँ बहिनिया, हम ही नहीं। अरे हमके पता नहीं के आटे। छिल्ला, छिल्ला, तू घरे परिवार के मनई हऊ। आ यह छिल्ला, आज तक हमरे यहाँ खेते के घासी में केहू हाथ नहीं लगाए। अरे का बताई बहिनिया, इज्जत उतार लिहू। अच्छा। अरे कुछ नाही बहिन, अब नाही देख पाए, नाही चिन्ह पाए, पिछवड़िया देखे, तो अब जौन मुँहे से निकर के जाए दा, हम जानबूझ के तोका थोड़ो गरिया बहिन। चला ठीक है बहिनिया, जौन कहू तौन कहू। ई बतावा। अब बतावा बहिन। बड़ी सुबेरे सुबेरे तू चली आऊ, कुछ पानी दाना करिउ कि सुबेरन अनहेरन भाग आऊ, घसिया छीले। बहिनिया का बताई, केहू का देख मुट्ठी जहरव दे दे तब ठीक रहा। काहे बहिन, ऐसे तू काहे बोलत यहाँ? सबेरन खांची और खुरपा काका जवन पतोह नारद यह हमका पकड़ाई देत है। हाँ। आ हम सारा दिन काका बहिनिया खाए पिए खियाल नहीं रखित, आपन हम छीलत रही थी। तोहका समय पे खाना पानी नहीं देत का? नाही बहिन। बेटौनस नहीं बताऊ तू का बने तू? अरे बेटौना ई लायक होते तो का करे, ई दिन देखे के पड़त आज हमका बहिनिया। बेटौना हुई कहे चलत का? अरे का बताई बहिनिया, जवन का कहा तू पता तू वही सूंघत हऊ। इतना तोहार बेटौना मेहर गुलाम होई गए बहिन। अरे बहुत ज्यादा बहिनिया, अब का बताई हम। उ जवन है तोहरे नाही बोलतन का तोहरे? ओही तो देश के गोबर ही खात है बहिनिया। काहे बहिन ऐसे तू बतावत यहा? अरे का बताई, अब का कहा दी, पासबुका निकाल के दे दिहे आप पतोहिया के। हाँ। हाँ। पासबुका बैंकिया के दे दिहे बा। अखम निकाल निकाल चापत यहाँ। अरे बाप रे बाप। और उनका टिकुली देखत बैठा है जमुना। हाँ, हाँ। हाँ, महो खस देखत रहा था, हुआं सटबे नहीं कर बहिनिया, का बताई अब। पता नहीं कैसे तोहार मनसेधू है। ए बहिन, बियाह होत, शादी होत है। का बहिन? कहा थिन पुरनिया लोग, सात फेरा होत है, मेहरारू मनसेधू के साथे साथे बितावे का। बतावा, अपना हुआ मलाई खात है, और तोका जौन है सूखी रोटी नहीं मिलत है बहिन। अरे का बताई बहिनिया, ओही देश से जाता है बहिनिया, अब का बताई, नहीं तो का कहा दी, आपन परानी होए कि नहीं, हमका पूछत नहीं। ना रो बहिन, अब यही हाल हमरो बा, तोहरे का बताई बहिन। हाँ। अरे बहिनिया, तोहार का है? अरे बहिन, अब का बताई, तू आपन है, तू जब नहीं छिपायू, त हमहू नहीं छिपावत ही, तोका बतावत ही। हमारो जौन पतोहिया आई बा, बड़की तो चली गई है, लेके भतार परदेस चली गई बा। आय बहिन। और का, ओका गए, यह एक साल से ज्यादा हो गया, तक झाँके नहीं आए, न फोन करस कबहूँ कि हमार सास ओस कैसे यहाँ है। हाँ। एक लियाए दूसर हमके चलाई लोटा पानी देई, ई देश के नारद इहो निकर गई बहिन, जैसे तोहार कहानी बा। अब समझ ला, अपना नहाई लेई ना, लुगा उगा उतार के वहीं रख देई। अच्छा। अब हम खेत ओत घूम के जात ही, देख के जाब, हमहू नहाबै त अपनो लुगा पछारब, उहू के लुगा पछारब। आय बहिनिया, मनई का कहा दे, कलछुल करत त हाथ जरई बरे। तो ये बहिन, तब केका समझाई, कैसी बताई, के सुने वाला होए तब तो। और इतने नहीं बहिन, खाना अपने से बनाई, पहले अपना थे के चाप ले। आय बहिन, ऐसे है? हाँ, खूब कायदे से चाप ले, ओकरे बाद मोबाइल लगा के बैठ जाए। हम जाब नहाब, जब लुगा उगा पछार लेब, कहबे, त आई अड़िलात की निकरी, एक रोटी, दू रोटी जौन होई दे दे, खाए के बाद पूरा बसना माजे के पड़े त बहिन। आय बहिन, गोबर ओबर सब करत, बासन से सब माजत हो। का करी बहिन, अब कैसी कही, अगर ना करी तो जौन मिले दू रोटी, उहो ना मिले, वही हाल तो अपना हुआ है बहिन। ए बहिन। हाँ बहिन। ला, अब तू छील ला, हम चलत हई। अब केहू के छीले उले ना दियो बहिन, जाने हो? अच्छा। आ ई बात जौन है, देखा, केहू देखत नहीं ना। नहीं। जाए जाए घरे घरे में बतियात है सबसे। पतोहिया सबसे। पतोहिया? दीदी बनाए बा, बहिनी बनाए बा। हाँ। अरे, ई तो काम, जौन पटीदरवा ना है, हाँ, हाँ। उन्हान हमरे निगरानी में लगा रहथिन। हाँ, परधी लगा। परधी लगा रहथिन बहिन। अब वहीं उन्हान जाके बताई देही ना, पहुँचते मान हमार पूरा पानी उतार लेई। अच्छा। अरे बहिन, पानी उतार लेत है। हाँ बहिन, सही बतावत है। अरे चला बहिन। तेज बोल बतिया नहीं पाई तो। चला बहिन, छोड़ा। बहिनिया सुरती लिहे है का? काहे, सुरतियो नहीं का बहिनिया तो? अरे बहिनिया का बताई, बेटौना इतना कमात है, हाँ। एक्को रुपया देत नहीं, देउ चाहत त पतोहिया नाही का कहा दे देत। अरे अब जानत ही, अब जैसे तोहार हाल यहाँ है, वैसे हमारो हाल बा। हम तोहरे मोहरे से मांग ले बहिन, कोनो लड़का उड़का खात रहे, नहाने से मांग ले थी, ला तनी खाई ला, हम चली बहिन। चला फिर बहिनिया, अब हमहू का घास वास छील लेत है। हाँ, छील ली आराम से, केहू के छीले न दियो। नाही बहिनिया, हम केहू हम चलते ही फिर, चला देखा, भगवान चाहे दोबारा फिर मुलाकात हो। हाँ, हाँ, भगवान बताए रहे, हाँ। मुलाकात हो। चली बहिन। चला बहिन, चला। हे भैया हरा, हमार वीडियो न देखते ही है, लाइक कइ द्या, सब्सक्राइब कइ द्या, कमेंट लिखा, का बहिनिया? हाँ, और का बहिन, ये लोग जब देखत हैं, इनका लोग इतना तो करे ही चाहे बहिन। हाँ बहिनिया, हाँ, और का? करे चाहे, कह दे भैया हरा, दीदी हमार कहत यहाँ, इनका सब्सक्राइब कइला, शेयर इनका कइ दा, इतना बढ़िया, बढ़िया, बढ़िया वीडियो और भेजा। हाँ, हाँ, हाँ बहिन, सही कहत यहाँ, कइला भैया हरा, कइला। हाँ।